अरे मोरे दादा रे दादा रे, हमरे बापा रे बापा, कत्तो कौनो चीज के लूटि परल है का ललकी दखिनहिया भागति बाटिन, हम्मै नाई बतावति न एको दाईं। यन्हने भतार काटी लाला, बहुत चालाकि बाटिनी, जहाँ लूटि परी वहाँ जूटि परिहैं। आ एक्को दाईं अपने बड़की जिज्जी के नाई तब कुल याद करिहैं। अरे दादा रे दादा, यन्हने बड़ी मतलबी यारी बाटी, कहाँ यन्हने खचोलिया लै लै जाती है, नको नाई कुछ पता चलती बाय। ललकी, ए दखिनाही, ललकी दखिनाही, काहे बोलत नाई हया कवनो? भाई गजब ललका बहिनी, भाई गजब। हाँ, त बहिनी जवने काम से जात रहनी, अब हमनन का काम भाई चौपट। हाँ, त बड़की जिज्जी जब टोकनी, त काम बिगड़ल। ए हमार दखिनहो जिज्जी, एक काम करा, थोड़ी बेर आवा बड़की जिज्जी किहन बैठ लेवल जाई, ताकि बनि जाई जतरवा। आवा बैठ लेवल जाई, तब चलल जाई। का रे भतरा काटी, हम तन्हने से कुछ पूछत बाटी त तन्हने बतावत काहे नाई बाटा? खाली आपस में बर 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 टोना बढ़त बाटा। जा हमार बड़की जिज्जी तोहर भला होए, मने कहाँ जाब हमर लोगन ई खाचोली खाची लइके, तू नाई जानती हऊ मालूम परत बा। कंडी गोइठी आने जाब, ईंधन लकड़ी आने जाब, हमार बड़की जिज्जी घास पाती लेवे जाब। बड़की जिज्जी के बुझाइल होई हो हमार दखिनहो जिज्जी कि ललकी दखिनही पूड़ी सब्जी लेवे जाती बाटिन खचोलिया में। हाँ, त इहे बड़की जिज्जी सोच के पूछले होइहैं चौंकी आई के हमनन से। नाही रे ललकी दखिनही, ओकरे नाते नाई पूछनी है। तन्हने नहीं से आवे जाना त बगर बड़की जिज्जी से अपने बोलौनी करे नाई जाता। आज बगर बोले चाले जात रहल तबे हम सोची काहे कुलिन बोलत नाई है, हमसे नाराज कहीं त ना है तन्ने। का बैठी हमार बड़की जिज्जी, जनती बाटू, तनी देर बैठी जाई त हमार बूढ़ा के तनी कंटाइन बाटी, लगैनी कड़कड़ाए। हमार या बड़की जिज्जी एकदम से जियब दुश्वार कई देले बुढ़िया। यही के नाते सोचली आज हमार बड़की जिज्जी सुबह निकरि जाई। आ जनती हऊ हो हमार बड़की जिज्जी, तू फेविकोल बाटू, चपकाई लेलू। हाँ, ते अपने बाती से बैठी जाला जे तोहरे की है ना, तो उठे के मना नाई करत, लासा होई जाला सब। यही के नाते सोचली हमार बड़की जिज्जी जाई अपने कमवा से निपटल आई, तब बड़की जिज्जी से बोली। जा हमरे बड़की जिज्जी, तोहार दिमगवा कहाँ कहाँ चलत रहाला, उल्टे सोचेलू। आवा, आवा, कुलिन बैठा, तनी दुई झोंक बतियाए लिहल जाई, तब फिर ओकरे बाद चलिया कुलिन, चल के हमहू करवाई देब तोन्हन के जवन करे चलत बाटा। यह देखत बाटा सिवनवा में, देखत तब घर से अलगंडवा बिछवले बाटी खटियवा, देखा तनी नीकी हवा बयारी आवती बाय। ए हमार बड़की जिज्जी, जाते के हमर लोगन सोचत रहनी कि बैठ ले बड़की जिज्जी के हम तबे चली, लेकिन तिहे ललका बहिनी कहनी नाही, पहिले दखिनहो जिज्जी चला, काम कई के आवल जाई, तब बड़की जिज्जी के हम बैठल जाई, ताकि बूढ़ा नहीं बोली पावे। जा रे ललकी दखिनहिया, बुढ़ंची के मारा गोली, अगर ये आज आई बुढ़ंची तीन पाँच करी, त लतियाए देवल जाई झोंटा पकड़ के। हाँ, त भुलाए जाई कुल हीरोइन बनबे। का रे ललकी दखिनाही, अब तो रक्षाबंधनवो आइ गए, तोन्हन के चारों पाँचों नंद जुटिहैं, तोन्हन के एको काम धाम नाई करे दीहैं। जा हमार बड़की जिज्जी, जा हमार बड़की जिज्जी, अब का बतइबे करी, नंदी सुभार देहलू हमार बड़की जिज्जी, नंदी के नाव लइ लेहलू, देही में आगी बरि गई। बताई देत हई हमार बड़की जिज्जी, नंदियन का नउआ मत लेवल करा, उन्हने एकदम बुखार हइन, बुखार बीमारी हइन। हाँ हमार बड़की जिज्जी, जैसे हरदम का नाई हमरे नंदियन का नौटंकिया जानत बाटू, तोहरे नंदी हइन, तबो नंदी का हाली नाई जानत बाटू। अबहिन एक महीना रक्षाबंधन बाय, कहाइले कि बिहान परसों लियाई के आइब अपने कुल गदहरन के। बतावा हमार बड़की जिज्जी, जेकरे घरे चारों पाँचों नंदी जुट जइहैं अपन गदहरा कच्चा बच्चा लइके, के खिवाई बनाई? अरे हमार बड़की जिज्जी, सोच सोच के एकदम से हम टेंशन I जात बाटी। नाई देखत बाटू केतना दुब्बर पातर होइ जात बाटी सोच सोच के। का बताई हमार बड़की जिज्जी, वही का जियरा जानी, जे है गर्मिया में चूल्हवा फूंकी। अरे हमार बड़की जिज्जी, हमरे नंदिया जौन गदहरवे बाटे, एतना ढेर ढेर कुल खाना खइहैं, दिना भर कटोरा लइके उठल रहिहैं, "मामी, तनी दाल भात दे दा, मामी, रोटी दे द्या।" अरे हमार बड़की जिज्जी, का बतइबे करी, एकदम से हमार एतना जियरा कचुआए कुल दिए, का करी, अकथी हम झुकना लइके खदेरी त कुल भागेन। उहो हो हमार बड़की जिज्जी, एक नंदियन के 10-10 गदहरा बाटे। बतावा हमार बड़की जिज्जी, पाँच नंदी बाटिन, कुलिन के 10-10 गदहरा, 50 मिला वन्हने, आ पाँच मिली वन्हने, आ वन्हनेन का भतारे जवन रहिहैं। बतावा हमार बड़की जिज्जी, 100 मनइन के खाना बनावे परी त का दुर्गति होई हमनेन के। हमरे त नंदिया छोटी बाटे हमसे, तबो खटिया पर से नाई उतरत रे ललकी दखिनहिया। बनावल बनावल खाना खटिया पे मांगैले, बड़ी भौजाई होई के लइ जाई के बनाई के देइला, ओकरे सरमिया नाई लागती। अबकी त रक्षाबंधन के ललकी दखिनहिया हम तो सोचे बाटी, एक महीना से जौन पहिलवे से आवैनी, आ हमहू सोचत बाटी डोली जाई घर छोड़ के, अइहें यही घर के राखी पाती बांध के जइहें। का करी हमार बड़की जिज्जी, हमहू ललका बहिनी चली जाइत नैहरे अगवई से, लेकिन त का करबू, एतनी कुल ओन्हने चोट्टिनी बाटिन, कुल घरा मन के ढोए मुस के उठा ले जइहें। जा हमार बड़की जिज्जी, तुहे नाई विश्वास होई, अखिया भाजत में हो समनवा गायब कई देनी कुली, अखिया मन के कजरा पोंछ लेनी। त बतावा हमार बड़की जिज्जी, अगर हम लोगन छोड़ के कहीं चली जाब, तो उन्हन का नकसान करिहें, कुली उठा ले जइहें, कुछ नाई छोड़िहें हमन के घरा में। वह हो हमार बड़की जिज्जी, अब की नाई टाइम जुन पे ललका बहिनी खाना बनाई के दिए वाला जाई, यह जुन का वह जुनी, वह जुनी को वह जुनी, अपने एकताई के कुली भागिहें, नहीं तो कुल बनइहें खइहें, नाई बनावल खियावल जाई, नखड़ा मारी मारी चली कुल सुत्तल जाई अब की। उहे हो हमार बड़की जिज्जी, बुढ़ंची एकदम से हुरियावले रहली हमने दुनहुन के, कहले जा कुनी ने, वह घरा से कंडिया ढोए ढोए लाई के धर लिया, नहीं तो हमार बिटिया वे अइहैं तो हमरे बिटिया नन के कुनी अरहवई बा, लाई के धर ले, एक महीना रही आराम से कुनी बनाई के खियाया निक निक हमरे बिटियन के। उनी महतरिया कान के तनी अपने वही बिटिया वही के मोहाइनी। अरे दादा रे दादा, पतोहियन के देखा नाई मंगिया, बिटिया वे आ जइहें तो उनकर छप्पन का करेजा होई जाई। ए हमार बड़की जिज्जी, चली नहीं ते अब्बे आ जाई बुढ़ंची सूंघत सूंघत। जनती बाटू केहू के दुआरे पे नाई बैठे देती, यही तनी बैठत उठत देख ली है बुढ़ंची, दरजाए के भेजे हमार बड़की जिज्जी, कोई रहिया में मोटकी भैंसिया बैठल लाइल कहीं वही न कुली न बैठ जाया। हाँ, ते रक्षाबंधन पे बुढ़िया के बिटिया आई, जैसे आई, जवने मुँहे आई, वही मुँहे लौट के जाई। कम हमार सांसत नाई, हमार रोवा, हमार दिल नाई, कम दुखाई के गईली बाए। अब का तोहसे बतावे के हमार बड़की जिज्जी, तोहू तो जानती हबो हमने के पांचों नंदियन के बारे में, केतनी कुली बाटी, वही पड़ोसवा मन के भौजाइन के। ए हमार भौजी, तू ही तो भौजी बाटू, आ हम दोनों जन देखे के वन्हन के जर जूड़ी उभरे, त बतावा हमार बड़की जिज्जी, अब केतना लेभो लेभो वह लोगन के कैले रहब हमने। बिगाड़ कै कै जइहें भौजाई से, त पूजा बगर बउराई लइहें, कहिहें कि हम जाइला हमार भौजइया मनबे नाई करतिन, पूजबे नाई करतिन, अरतिये नाई उतरतिन। अरे वहले लोगन जनिहें कि जेतना भुज के गइल बाटिनी। हाँ, ते अइले पे पानी दाना पूछ लेला कुलिन, उहे बहुत बाय, नहीं त पानी पूछे लायक करम नाई कइ के गइल हईनी। देखा हमार बड़की जिज्जी, तुही से कुल बात कहिल, तुही जानती बाटू, कहीं जाए के हमें के बूढ़ा से चुगली मती करया, नहीं तो जानती बाटू बुढ़िया केतनी रद्दी मेहरारू बाय। पता न कान केतना मनई मरल होइयत जाए कि पैदा भइल रहल ये कंटाइन कहीं के। हाँ, हाँ, भतार काटियो ले ले, तहार लोगन बहुत नीक बाटू, बतियावे से मुँहा से। अरे भतार काटो ले ले, तहार लोगन त खाली एक ठी भंडा उठाई के मारे वाला काम करैलू। एनके वनके केहन बैठ के अपने घर के बुराई बतियावेलू नानी लोगन, कहो नानी मौसी लोगन। का रे मोटकी भैंसिया हथिनंदनवा सौ रोटी तोड़ के पंचायत करे बैठली बाटी, आ जटुको आधी छोड़ दिए होती हमें खाए भर के। देख बनवरिया, देख ये तोर मेहरिया जवनी बा, हमरे दूनो पतोहिन के बिगाड़ के रख देती बा। इहे ढेर हमरे दूनो पतोहिन के सिखावे पढ़ावे ले, ढेर हमरे पतोहिन के चढ़ावे ले है। जितने चढ़ावे ले, उतने हमरे पतोहिया आसमाने पे चढ़े उड़ैनी। का रे मोटकनवा भैंसिया, तोके कह दई हम समझाए भयल बाटी कि केहू के धियावा पतोहिया बहिन बिटिया केहन मत उठू बैठू, आ नहीं अपने लगे उठाओ बैठाओ। हम नाई है तोर शिकायत सुनि पाइबे। पूरा गौंवा भर का, टोलवा मोहल्लवा भर का हमरे केहन शिकायत लइके ही कि तोहर मेहररुआ दिन भर खाली रहले, अन्हे सिखावेले, ओन्हे सिखावेले। आज बुझरा तुहे उ लतियानी, हम लतियाइब रोज के एनकर ओनकर चाई चुगलाइब करब, छूटी जाई ताकि। अरे ललका बहिनी, अब का होई? ई तो बड़की हो जिज्जी के जान गारे में परल बाय, हमनहुन के जान गारे में परल बाय। जब कुल्हिन जानी जब हमार बिटिया अवाऊ बाटे, तब एनके वनके केहन बैठ के कुल्हिन खुसुर फुसुर, खुसुर फुसुर बती कहिया कुल्हिन बतियावे शुरू कई देले। आ भतार काटी उले ले, हमरे बिटिया के देख के तहार लोगन के जर जोड़ी उभरैले, बुखार आवाला, हैया तावन पकड़ैले। ए बुढ़ंची ढुढ़ंची, एकर का मतलब बाय? हमने जितना सबुर मारत बाटी, उतना त हमन के कपारे पे चढ़ती बाटी। अपने बिटियन का गलती नाई देखती ते, अक्को दाई अपने बिटियन के दो भी गांसी नाई सकती। जब देखा तब पतोहिन के गलती, जब देखा तब पतोहिन के गलती। ये बुढ़ंची के निगाह में कितनी एकर पतोह खराबी बाटी नी। खाली बुढ़ंची के बिटिया नीक बाटी नी, आ हमने खराब बाटी। एक दाई नाई बुढ़ंची अपने बिटियन से कही कि तनी टहल बूत करवाई ले, नाही, अपने बिटियन के महारानी के नाही रखी, आ पतोहिन के नौकरानी के नाही। जा रे बुढ़ंची, यही आँखी से तो दुई आँखी ताकैली। अब मोटकनवा तोरे करेजा में तसल्ली ठंडक मिलल होई, सास पतोह में झगड़ा लगाई के। जा रे मोटकी भैंसिया, तोरे मुँह में कवन जादू बाय, जेकरे पतोही सास केहन बैठ जाइली, ओकरे में झगड़ा लगाई देली। ए झिनकुआ के पप्पा, कुछ कहिया मत, नहीं तो बताई देत बाटी, जौन सरिया सीकिया से बाटा ने, तेबे दोहरी तेहरी देबे। 75-76 में ऐंठ गोइठ जाबा, जहाँ बाटा वैसा न मार के परल रहा। आय सहिए बात है बाबू बहिनी भैया लोगन, मोटकनवा केतना तो जबर हम नाई बाटी, मोटकनवा जब हमरे ऊपर चढ़ी बैठी त हमार कुल हड्डिया गुड्डिया चरमराई जाई, तेसे बढ़िया बाऊ एकरे मुँह न लगी। आज के बाद बुढ़ंचो अगर हमन के कुछ बोल देहलू, त जनो पिछवा चुरकिया नाई बा, यही पे झलुआ सावन के डाल देबे, और तो का हम दखिनो जिज्जी खबे झूल लेबे। अब बड़की जिज्जी के बैठाई बा, दखिनो जिज्जी हम पेंग मारब, बताए देत बाटी, वही लगे काम तमाम होई जाई। तनकी बर्दाश्त कइके बुढ़ंचा रहल करा बाती, अब जतनी बुढ़ाती बाटू, तनी बर्दाश्त करे सीखा बाती। सहिए बात है बहिनी लोगन, बुढ़ापा पर का हड्डी बब्बे कुल हिंच दिहे, उखरी टूट जाई, त कैसे हम अपने नतिया नतिनिया के मीजब घसबे? का करबू हमार बहिनी लोगन, आजकल का उ जुग जमाना बाने, जितनी तू डराबू वतने सब तुहे डरवावा ले रही। तेही के नाते हमार बहिनी लोगन, केहू से न डरा, न डरवावा केहू के, आपन इज्जत बात से लोगन रहा, खा पिया, आ सास अगर तनकी ऐसन टेढ़ मेढ़ मिले, त सोझ कइ दिया। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत।